ए दुलहिन। का बाबू? कहा थे, एक गिलास पानी लियो तू, तब बिनतू एक। नहीं आवत है। बिट्टी, हुक्को धई दे। हे भगवान हो। ला। दुलहिन। बोला बाबू। काल बियाहवन जब गए रहू नैहरवा अपने, हाँ। बियाह कार्य बीत गवा? हाँ, बीत गवा। अच्छा, ई बतावा, सदिया जयमाल से रही, कैसे रही? जयमाल से रही। अच्छा, त हाइड्रोलिक वाला जयमाल रहा, जौन गोल गोल घूमत है, देखे हा कबो? का जनी ससुर, अब नवा नवा जब फैशन चला बा, हाइड्रोलिक है त का हुआ? कहूँ झूला, कहीं झूला बियाह होत रहा, कुछ समझ ना आवा का कैसे आते। अब तोहार जमाना गवा बाबू। सदिया घरे करे रहन कि ऊ कहाँ ऊ करत ही ना? Guest house. Guest house? Guest house से करे रहन। अच्छा, कौने गेस्ट हाउस भा रहा? अरे तू जनबा, कइयो नाम रहा था। अरे बताए देबू, जनबई करब। भारत गेस्ट हाउस जानत है? सुने यही, जान तो नाय कहूँ गा नाय के सब के जाए हुआँ कचरपट्टी में बफर सिस्टम में खाना वाना खाए। अब उहे जमाना यहाँ हम खाइन पड़े। अरे खात रहा थी, अब पीछे से कोई पोत के लड़के चला जात। अच्छा ई बतावा, तो जयमलवा में बढ़िया सजा रहा? हाँ, बढ़िया सजा रहा। अच्छा। बड़वा जयमाल बना रहा? बहुत बड़ा और बहुत बढ़िया सजा रहा। कम से कम एक बिस्सा रहा होए जयमाल। अच्छा। अच्छा बतावा, वो जयमलवा ओरिजिनल फूल के बना रहा कि जो कि प्लास्टिक फूल आवत है? दुन्नो मिक्स कइके बनावत ही। अब ओरिजिनल फूल कहाँ से लेही इतना? हाँ, हाँ। दुन्नो मिक्स कइके बनावत ही। तो ओरिजिनल फूल कुछ रहा होबे करे ने? हाँ। तो अच्छा बताओ, फुलवा केथा के रहा? गेना के रहा कि कनैले के लगा रहा कि चमेली के लगा रहा कि गेंदा के लगा रहा, केथा के लगा रहा? सबके लगा रहा, गेंदा, चमेली, गुलाब सब लगा रहा। दुलहिन ई बतावा, त सदिया होई गई बढ़िया से? हाँ, होई गई बढ़िया से। अच्छा ई बतावा, नाश्ता में काव काव रहा हुआँ? जौन हर शादी में रहत हुआ, हूँ रहा। अरे काहे खिसियात? हर शादी, अब तमाम प्रकार शादी अलग अलग होत, नाश्ता, वैसे पकौते दोस्ता सब अलग अलग रहत है। अरे बतावा, तोहार जो नानी मरत है, नाश्ता में का का रहत रही? उ की का कहत जो पाता पर चाउमीन का कहत ने? चाउमीन। वो रहा? हाँ। और का का रहा नाश्ता में? हे भगवान, चला गा होत्या? अरे, अब तू मेहर बता, चल, हमके की पूछा था? नहीं, नहीं पूछे थे। कहू एको आखिर चला बाबू। तू तो कहे हम ना जाबे। अरे, तो कैसे जाई? का पैदल ठेका ठेका हुआँ तक जाई? नाश्ता में का का रहा दुलहिन? भगवान, बहुत सेठियाई गए हैं, का मैं जान। चाउमीन रहा, मैक्रोनी रहा, छोला भटूरा रहा और रसगुल्ला रहा, मिठाई रही, सब रहा। इहे सब कौन मीठा थे दुलहिन? हे भगवान, दिमाग जिन खा हमार, अपन काम करे दे रसगुल्ला बताओ, चाउमीन, पास्ता कुल बता, इहे सब कौन मीठा थे? कहू इहे अरे सब जौन मिठाइया होत है। जौन मिठाइया होत है? रसगुल्ला जौन सब के बराते में बनत है, उहे मिठाइया। दही बड़ा जानत है ना? दही बड़ा रहा। अच्छा, अच्छा, ये बतावा, दहीवा गाय की रही कि भैंसी की? अब हम कैसे जाना, फालतू बकवास करता है। ए, खाए के तू आई हा, बताई हम? अरे, तो जान कहे तो रखाई जे खान दही अटाई, हाँ। भैंसी काटे गाय के। तो हम ना पहचान पावत ही ना, गाय का भैंसी का है। अच्छा, अच्छा बताओ, दही वड़ा में मीठी चटनी डाले रहा? चटनी अलग से धरी रही, जेका जितना लेक होई ले सकत रहा। अच्छा, मीठी चटनी रही? हाँ। तीखी ना रही का? ए भगवान, चला जा तुहिन। अरे, किस खिसियात यह दुलहिन तू? किस खिसियात यह? तो ओकर कोनो काम धंधा नाहीं, आराम से बैठा रहा बुढ़ाई दाएं। का करी बताओ? केकर में खोदे जाई? अच्छा बताओ, खाना में का का रहा दुलहिन? ए भगवान, खाना में रहा चावल, दाल, सब्जी, पूड़ी, यही सब रहा। पनीर रही? सूखी ना रही का? सूखी रही। अच्छा, सूखी बनी रही? वाह, तू तो सब्जी बना। तो मैं आँखें निकाले वाली कौन बात है? तीन सब्जी रही, एक ही दम आलू रहा। दम आलू? अच्छा, जो चटपटा के नहीं होता ना? यार, हम तोसे इतने तू फालतू बकवास करा था, जैसे नान के लड़िका रहे, पूछे का का बना रहा, नाश्ता में का रहा, खाना में का रहा। हे भगवान, आजकल बिटिया पतोह से कौनो बात करा, पूछा आछा, हम खिसियाई लागल तुमका। हमका बहुत काम है, दिन भर बनाऊ खियाऊ रहा, पता बा कि नहीं? आ चली गए रहो हियाँ, हम 2 दिन वैसे रहे, बगैर खाए पिए का, तोका पता बा? का बनाए नहीं पाया का? अब बुढ़ा के हम खाना बनाई? काहे, जब खाए का है, बनाए के पड़बे करे। हमहू लोग एक दिन बुढ़ा। अरे बुढ़ाए तो सारी दुनिया बुढ़ाए दुलहिन, लेकिन पुरनिया ही पूछत है, तोका बता दे कि है गुस्साए ना चाहिए। बताए तो ना। अच्छा, अच्छा बतावा, बिदैया कै दिन के भई बाटे? 5 दिन के। बा? 5 दिन, हाँ, ठीक है, 5 दिन के। बिदाई दे पाए रहो दुलहिन? हाँ, पाए। कितना? 500। 500? तो निछान पैसो पाए रहो, साड़ी नहीं पाऊ का? हे भगवान, जब नैहरे जाब साड़ी पउबे करब ना, हर चीज तो करके खी बतावत रही। साड़ी पाए हो? हाँ। तो साया नहीं दे रहे का? सायो दे रहे? ब्लाउजो दे रहे, सब दे रहे। तो देखा दुलहिन गुस्सा जिन, देखा संतोष चार प्रकार के होत है, जानती तोरे है? अंदर तो संतोष नाही लागत बाबू हमका। अरे सुनबू दुलहिन, बतावा तोका, संतोष चार प्रकार होत है। केहू कई के संतोष करत है, केहू देख के संतोष करत है, समझती है? केहू हुआँ जाए के संतोष करत है, केहू सुन के संतोष करत है। अच्छा, तो तू सुन के संतोष करत हा? अब वह तोसे पूछत ही, बताए देबू तो जरा हमरे मन में संतोष हो जाए कि हाँ, सब सिस्टम का आदेश भवा है। हाँ, तो इतना खोद खोद के पूछा। आई तो नहीं पूछा, दुल्हवा करियर रहा, गोर रहा। अब देखा दुलहिन, जेकर लड़िका दामाद है, वो अपन सहीन खोजे होए। हमसे दुलहनिया दुल्हवा से का मतलब बा भाई? उनकर बिटिया रही, वो अपन दामाद खोजेन, तो अपने हिसाब से अच्छे खोजे होई। अब भाई बाद में का हो जाए, कैसे, उसी का मतलब है ना? ई चौरा तो धीरे धीरे खाई बोलावत है। बीन चुकी है, अब देखत है, कुछ बात नहीं।